बहिनी, प्रणाम। खुश रहा बहिनी, और का होत बा? ठीक ठाक हयू? गवइया भले अहैं? हाँ दीदी, हियाँ सब ठीके ठाक बा। आपन सुनावा। सब ठीके बा बहिनी हमरो। अब अगले महीने में बियहवा परा बा बिटियावा के, जानत तो हइये हयू ना। हम कहन लावा एक दाईं और बताई दी। हाँ दीदी, उ तो पता ही बा हमका बियहवा परा बा। अच्छा बहिनी, तू हमार छोट बहिन हुआ, तो चार छह दिन के अगरिये आयु, नाहीं कहा जौने दिन बाराती आवे वही दिने आवा। हाँ, हाँ दीदी, अब गोहूँ वोहूँ कटाई दवाई के छुट्टी मिली रहे, सरसों फरसों सब पीटी उठी बाटे, ज्यादा काम धंधा रहबे न करे, फुर्सत के दिन रहे तो 6 दिन के पहिले ना आए पाओ दीदी, तो 2-3 दिन के पहिले तो आइन जाबे। चला ठीक बा बहिनी, तेलवैया भतवनिया से आ जाबू ना, तब भले रहे। हाँ, हाँ दीदी, तैयारी कइ लियत हई हम, और तेलवाई भतवन ले आइ जाबे। अच्छा हे बहिनी, फोनवा धरत हई, बाद में तहीं से बतलाब। हे हमार टेंटवा वाले फोन करत हैं। ठीक बा दीदी, धरा फोनवा, शादी की तैयारी वैयारी करा। बतावा ले, अगले महीने में हमरे दीदी के हियाँ बियाह परा बा, अब बिटिया के बियाह हुए, खर्चा पुराहरे लागे, और घर में एको पैसा बाय नाय। हमरे एक जनी आहे बहिनी, जैसे बियाह हमार भा बा, पढ़े लिखे है नाय, त कौनो नौकरी सौकरी पउबे नाय करते कहूँ, उहे मंजूरी फजूरी वाला काम करत है। जैसे कि बहिनी इहे मिस्त्रियाना करत है, घर वर बनावत है सबके, 500-600 मिल जात है एक दिन के, आपन ले आवत है। और रोज रोज ही जौन पैसा आवत है बहिनी, जनाए नाय पड़ते, यहरी आवत है, वहरी चला जात है, पता ही नाय लागत बहिनी कब आवा कब खतम होई गवा। यही मारा बहिनी अबकी हम उनका कहे है कि अबकी रोज रोज पैसा जिन लिहा। हाँ, महीने को पूरा पैसा इकट्ठा होइ जाए, तब इकट्ठा पैसा लइके आया। तो देखा बहिनी, एक महीना पूर होइ गवा, देखा केतना लइके आवत है। अबहीं तो 3-4 बजत बा, 5-6 बजे कहूँ अइहैं, तबले चली हम बर्तन वर्तन माज ली। 9 दिन का नवरातम भूखी है, पैसा वैसा जुहाबे नाय करते कि कुछ फराहरी वराहरी मंगाई ली, उहे आलू चुराई ली थी बहिनी, उहे खाई ली थी। बस बहिनी, माता रानी के ऊपर विश्वास करे है कि कहियो न कहियो माता रानी तो जरूर है हमार दुखा दूर करिहैं। पूर होए हमरो सपनवा, मैया अइहैं अंगनवा, मनवा मा बड़ा अरमनवा, मैया अइहैं अंगनवा। आंसुअन से धोबई चरनवा, मैया अइहैं अंगनवा। बतावा भइया, जीव जान लगाए के दिन भर काम करा और मालिक से पैसा मांगे लागा, त मालिक अइसन जवाब दियत है जैसे लागत फ्री में पैसा दियत है। मलकिन, ए मलकिन। का हो, आइ गया? अच्छा बैठा, हम जाई पनिया ले आई। पानी वानी रहाई दिया लावे का, वही कावत रहन तो ई सरकारी नल पी लिहन है। का भावा, काहे मुँह लटकाए हया? अरे मलकिन, का बताई, मालिक आजो नाय दिहिन पैसवा, कहत है 2-4 दिन के बाद दियबे। चला कउनो बात ही नाय ना, 2-4 दिन के बाद ही सही कम से कम देइहैं तो। हाँ, हाँ, 2-4 दिन के बाद मिल जाई। चला कउनो दिक्कत ही नाय ना, ऐसे इतनी खर्चो नाय ना ज्यादा। और जानत हया, आज बड़की दीदी फोन किहे रहिन ही, अगले महीना में बिटिया के बियाहवा बावन के। चला तो ठीक बा मलकिन, चली जाई। आ चली का जाबे, का हम महीना अकेले जाबे, तुहूँ चले के परे। और ऐसे थोड़े चले के बा, खर्चा लागे, खर्चा। आखिर ओकर मौसी होई तो तिनची तगड़े में लेन देन करे के परे कि नाय? आज का देहे रहब तो बिहान का हमरे बिटिया के मिले। हे, सोचत है एक ठो फ्रिज दे दियब और एक सेट कपड़ा बिटिया के दे दियब, एक सेट कपड़ा दुल्हवा का अचर धरैया पे दे दियब, और एक ठो पंखा दे दियब अचर धरैया पे। और मन कहे पंखा ले लिया, मन कहे हाथे मा के घड़ी ले दिहा, अपन दुनो मा से एक ठो दे दियब। अरे मलकिन, 10,000 पगार मिले और तू तो 40,000 का सामानवा बताई दियत है। 10,000 मिले? 10,000 भई बा तोहार कुल पेमेंटिया? तब का मलकिन, 12-15 हजार से ज्यादा ना मिले। 15,000 में का होए? लाइट के बिल भरे के बाटे, गेहूं के दवाई लागे, गेहूं दावे के बा, अबहीं सरसों दवाई रहे, ओकर पैसा नाहीं दिए बा, 1000 उहो बाकी बाटे। गेदहरन के फीस जमा करे के बा, और नूने तेले खर्चा तो कहूँ जाइन के नाहीं ना, उ तो लगबे करे। बहिन खिया बियाह परा बाटे, का इहे पुरन का पहिर पहिर जावा जाए? कुछ ना तो एक एक जोड़ी कपड़ो तो लिए परे अपने सबकी ताईं। हाय तो मलकिन, 15,000 में होए का? केतना मेहनत करी थी, तो 15-16 हजार से ज्यादा कमाई नाहीं पाई थी। तू तो कम नाहीं है, माई दादा जब पढ़ावत रहे, त झोरा तख्ती ले ले जाए जाए, अरहरी में लुकात रहे, गन्ना में लुकात रहे, हौदम जाए जाए बैठत रहे। आज पढ़े लिखे होते, त कहूँ बढ़िया जॉब न करते, कमाते न 25-30 हजार कम से कम। अरे हम नाहीं पढ़ी लिख पाए रहन, ना हम नाहीं कुछ कइ पाएन, त कौन कही तुहिन बहुत कुछ कइ लिहू, तू तो एमए बीए पास करे हयू। अरे हे, तू तो बहुत सही बात कहे। का सही बात कहन? यह कमाए वाली। देखा, तोहरे कमाए घर के खर्चा चलत ही नाहीं ना। आज का वहीं कम खर्चा बा, बिहान के और खर्चा बाढ़े, लड़के बड़ा बड़ा हो जाइए, बड़े स्कूल में पढ़ाई लागे और दुनिया भर के खर्चा बाढ़े, तो तब तो और न पूर धरे। एक काम करा ना, हमार नौकरी कहूँ लगवाई दिया और हमहू कमाई, तुहू कमा, तबे आगे बढ़ि पावा जाए। चुप रहा तू मलकिन, गाँव देश के मनई काव कहिहैं कि हो देखा ससुर के, अपना नाय कमाए खवाए पाइस तो मेहरारू के पठावत बा कमाए के ताईं। कुछ न केहू कहे, और जे कहबो करे ना तो तोहार खर्चा न दिया जाए, वही वरिया कहइ दिया वही। आखिर अपने घर के परेशानी अपने दोनों जने झेलत है ना, कहे वाले थोड़ो झेला आवत है कि कहे वाले के हिसाब से चला जाए। हाँ मलकिन, बात तो सही कहती है। अच्छा तो मलकिन, केतना तू पढ़े है? अरे हमार एमएससी कंप्लीट बा, हमार माई बाबू शादी न कइ दे होते ना तो अब तक हम डॉक्टर बन गए होइत। अच्छा, तब तो बढ़िया बात है। एक जने हमार दोस्त हैं, वह अस्पताल मा काम करत है, उन्हीं से कह दियब ना तो तोहार नौकरी लगवाए देइहैं। अच्छा तो ठीक बाटे, तू पानी वानी पी लिया और यही लागे जा अपने दोस्त से बात कइ के आवा, तब तक हम खाना वाना बनावत है। अब दोस्त खिया जात है तो पानी वानी काउ पी, अब हुआँ पिए के मिलबे करे, जात ही वहीं पी लिया। हाँ भाई, ऐसा है ना कि पैसे की व्यवस्था थोड़ा जल्दी करो, नहीं तो देख रहे हो नौकरी की कितनी ज़्यादा मारा मारी है, फिर कोई दूसरा आ जाएगा तो फिर हम भाई रोक नहीं पाएंगे। हाँ, ठीक है, आ जाइए, आ जाइए। विनोद, अरे यार चंदन, तुम यहाँ कैसे? बस तुहिन से बहुत जरूरी काम रहा दोस्त, यही मारा आए गएन मिले। अच्छा, बैठो फिर, चाय नाश्ता मंगवाते हैं पहले। अरे दोस्त, चाय नाश्ता तो होते रहे, बहुत जरूरी काम से हम तोहरे लगे आए हैं। जरूरी काम? कवन काम, बतावा दोस्त? उहै एक दाईं जवन कहत रहा हा नौकरिया लगवावे का, तो जगह वगह खाली बाय? अरे यार, 2-3 साल पहिले के बात होइ गए, तब से अब तू कहत हा, अब तो पता ना कितनी भर्ती होइ गए। हे भाई, अगर कहूँ जगह वगह खाली हुए तो जुगाड़ लगौत्या, और वही हमरे मेहरारू के भर्ती कराई लेत्या। अच्छा, कितना पढ़ी हैं? अरे भैया, मेहरारू हमार बहुत पढ़ी लिखी बाटे, डॉक्टरी वाली पढ़ाइयो करती रही ही। वो तो थोड़ा मजबूरी की वजह से इनके मम्मी पापा शादी कइ दिहिन, और शादी भए के बाद में हम पढ़ाई लिखाई ना पाएन आगे। अरे यार चंदन, ठीक है, ठीक है, हम लगवा देंगे, उसकी कोई दिक्कत नहीं है, हम गारंटी के साथ लगवा देंगे नौकरी। लेकिन जानते हो, आजकल बिना दलाली के कहीं काम नहीं होता है, तो कुछ पैसा वैसा जमा करना पड़ेगा। पैसा जमा कर दोगे तो नौकरी फिक्स हो जाएगी। चला ठीक बा भैया, जवन लागे हम जमा करबे। बतावा कितना पैसा लागे? यही मान के चलो कि 1 लाख तक लग जाएगा। 1 लाख? ए मोरी मैया रे, जेबा में 1000 बाय नाय, 1 लाख कहाँ से हम जमा करब भैया? अरे दोस्त, कुछ कम नाय होइ सकता है? देखो यार चंदन, तुम हमारे दोस्त हो इसलिए थोड़ा कम मांग रहे हैं, नहीं तो 1.5-2 लाख से नीचे बात नहीं करते हैं किसी से। और जान ही रहे हो, नीचे से ऊपर तक, छोटे से बड़े अफसर रहते हैं, सबसे बात करनी पड़ती है। तो थोड़ा थोड़ा अपना पैसा ले दे के सब काम बना लेंगे, और बिना पैसे के कोई मानता नहीं है। सीधी सी बात है यार, अगर नौकरी लगवानी है भाभी जी की तो पैसा तो जमा करना पड़ेगा। ठीक बा दोस्त, अबहीं त पैसा बाय ना हमरे लगे, लेकिन हम कहूँ न कहूँ से व्यवस्था कइ के जरूर पैसा जमा कराउब। हमरे मेहरारू के नौकरी लगावे के व्यवस्था करा। ठीक है चंदन, पैसा जमा करो, नौकरी लगवाने की जिम्मेदारी मेरी। ठीक बा दोस्त, अब हम चलत हई और पैसा वैसा के व्यवस्था कइ के तब तोहरे लगे आउब। अरे बैठो यार चंदन, नाश्ता पानी कर लो तब जाओ। अरे नाहीं नाहीं दोस्त, चलत हई, अब फिर कभो आउब तो नाश्ता पानी करब। भैया, धंधा अपनी जगह बाटे और दोस्ती रिश्तेदारी अपनी जगह बा। 1 लाख देइहैं, वहमा से 50,000 अपने लगे धइ लियब और 50,000 में आपन सबका लई दई के लगवाए दियब कहूँ नौकरी। और भैया ना जुगाड़ बैठ पाए, ना लाग पाए नौकरी, तो कह दियब कि तोहरे मेहररुआ क्वालिफिकेशन में कौनो दिक्कत ही रही हुए। और का भैया, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। मलकिन, ए मलकिन। हाँ जी, आइ गया बतिया कइ के। का भवा, का कहिन आपके दोस्त? बात तो होइ गई मलकिन, लेकिन हमका बड़ा मुश्किल लागत बा तोहार नौकरी लागब। मुश्किल काहे लागत बा? अरे हमार पढ़ाई कंप्लीट बा, आधी डॉक्टरी हम पढ़ चुकी है, तो दिक्कत का बाटे? हे मलकिन, जानत ही हऊ आजकल बिना पैसा कौनो काम नाय होत है, तो 1 लाख रुपया मांगत है, कहत है 1 लाख जमा करबा तबे नौकरिया लगवाउब। और तू तो जानती नहीं हऊ मलकिन, 10,000 महीना कमाए वाली मनई कहाँ से 1 लाख जुहइहैं? हाँ, वो तो हम जानते हैं, जौन पैसा कमा के लावत है, आखिर हमहिन के तो दियत है। जौन घर में खर्चा लागत खर्चा करी थी, और जौन बचाए पाई थी बचाई थी। महीना में 1000-2000 बचाई ली थी, अब का से ज्यादा बचाए पाई थी? होए 5-6 हजार बचाए होबे। 5-6 हजार में कौन काम होए मलकिन? 1 लाख मांगे हैं। हे जानत है, कहूँ जुगाड़ लगाए के पैसा जमा करौते और हमार नौकरिया लगवाए देते। ओकरे बाद अगर हम कमाए लागब ना तो सब दुख दूर होइ जाए अपने घर के। कुछ तू कमाबा, कुछ हम कमाब, तोहार कमइया खर्चा होइ जाए, कम से कम हमार कमइया तो बचे। बात तो सही कहती है मलकिन, लेकिन 1 लाख रुपया मांगी कैसे? के 1 लाख हमका दे? हाँ, इहो बतिया सही कहत है। अच्छा सुना, भले हमार दो जेठनिए अलगे, हमका मोहात हिन बहुत। अबे दुखे बीमारे मांगे चली जाई थी ना 100-200 रुपया, तो तुरंते निकाल के दिया थी। आई 50,000 बड़की जिज्जी से मांग ली और 50,000 मझिला जिज्जी से मांग ली, होई जाई 1 लाख। अरे मलकिन, तुहू जौने जौने मनई के बात करती हउ कि का बताई, हमें तो ना विश्वास बा कि उनके दू जनी पैसा देइहैं। अरे तू मनसेधू मनई, तोहे सबका कुछ पता नाहीं रहत है। हम घर के मेहरारून में केतनी बैठत है, हमरे सब में केतनी पटरी बा, हमरे सब जानी थी। हमरे घरे कुछ बनत है, जिज्जी खिया पहुँचाए आई थी, मझिला जिज्जी खिया पहुँचाए आई थी। उनके घरे कुछ बनत है, फरा बने, रसियाव बने, फुलौरी बने, पकौड़ी बने, पना बने, कुछ बने, लप से वनहु दई जात हिन। चलो फिर ठीक बा, जब तोहरे विश्वास बा कि दई, तो जब मिल जाए। चला खाना परस दी, तू खा बैठ के, और जाई हम जिज्जी से बात कई के आई। अड़हुल के फुलवा मा कवन गुने हो मैया गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुने हो मैया गइलू लोभाई। जिज्जी, ए जिज्जी! के है बहिनी? आवा, दरवाजवा खुलई बा। अरे छोटका, तू हुआ? हम तउ कही के हुए। आवा, आवा, बैठा। और कहा, बनायू खायू कि नाहीं अबहीं? नाहीं जिज्जी, खाना वाना बनाई लिहन, परसे है तोहरे छोटकू खात है। हम कहन जाई जिज्जी से मिली आई तब आई खाई वाई। अरे बहिनी, खाए वाई लिहे होतू तब बहिरी आनी होतू कि कौनो जरूरी काम रहा चली आई दौरी? हाँ जी, जरूरी काम तो है, पता है। कवन जरूरी काम बा बहिनी, बतावा? हे जिज्जी, 1 लाख रुपया हमका दे देती। 1 लाख रुपया? का करबू बहिनी 1 लाख रुपया तू? ए जिज्जी, हमार नौकरी लागे वाली बा, तो वही जमा करे के बा 1 लाख। 1 लाख रुपया जमा कइ देब तो हमार नौकरी पक्की होइ जाए। नौकरी? अरे बहिनी, अब तू नौकरी करे जाबू? हाँ जिज्जी, नैहरा में डॉक्टरी पढ़त रहन है, कोर्स हमार पूरा होइ गवा बाटे। कहो छोटका, तोहरे मनसेधू कमाने ना पोर धरत बा, तो तू जाती है कमाए, अब तोहरे कमाही से पोर धरे? अरे जिज्जी, जब पोर धरत हुआ तो का करे कमाइन जाइत? अच्छा, तब तू कमाए जाबू बहिरे बहिरे, तोहर मनसेधू घर में चूल्हा चौका करिहैं? अरे नाही जिज्जी, ऐसन बात नाहीं ना, वनहु कमइहैं, हमहू कमाबे। कमाए जइहैं। का रे छोटकी, केहू से सेटिंग वेटिंग भिड़ाए है का? घर में ना मिले पौती, अब बहिरे जात है तौने मिले पाओ। जा बड़की जिज्जी, कुल तू काव कहती है, ई सब हम नाय करी, जानियो। हमका तो लागत बा बहिनी के दाल में कुछ काला बा। हमार देवरवा नाय पसंद बा, का जात हो दूसरे से चक्कर चलावे? ए जिज्जी, ई सब गलत बात जिन सोचा जानियो। हम तो खाली अपने परिवार के भलाई ताय कमाई चाहत है। भलाई ताय? अरे बहिनी, तोहरे कमाई से तोहरे परिवार के कवन भलाई होए? काहे न भलाई होए जिज्जी? दोनों जने कमाबे तो एक जने खर्चा होए, एक जने के बचे, तो अपन हमरे सब आगे बढ़बे। आगे बढ़बू? अरे बहिनी, देखियो नहीं तो आगे बढ़त बढ़त केहू के लइके फरार होइ जा। हम तो कहत हई बहिनी, ई नौकरी सौकरी सपना जिन देखा। हमरे खान आराम से बढ़िया चूल्हा चौका करा, खाना बनावा, लड़कन और लड़का बच्चा संभारा। और ज्यादा तोहार टहल करे के मन कहत हुए तो अपन दुइ चार ठो भैंस पाल लिया, एक आध 2 बीघा खेत अधिया ले लिया, बोवा जोता, काटा बीना, अपन बिजी रहा यही में। आई बहिरे निकल के नौकरी वौकरी करब अच्छी बात ही ना हुए मेहरारून का। देखत ही है आजकल इतनी इतनी घटना घटत बा, इतना भारी भारी कांड हुअत बा। ए जिज्जी, घटना दुर्घटना से अगर मनई डराए जाए ना तो आगे बढ़ ही न पाए। पाई मार तू बहिनी, तुहू का जानी कवने नौकरी फौकरी के चक्कर में परी हो। बढ़िया नीक नीक बनावा खा यही घर में, और मेकअप कइ के लाली लिपस्टिक लगाए के बैठी रहा, चार छह जनी बहिनी दीदी से यह बाहर बतला, अपन आनंद लिया। है नाही तब। ए जिज्जी, ऐसे ही हमें पैसा के बहुत सख्त जरूरत बा, तो जिज्जी तोहरे हुए तो पैसा हमका दे दिया जानियो। अब ज्ञान के हमें जरूरत नाहीं ना जिज्जी, इतना ज्ञान काफी बा। का कहू बहिनी, पैसा दे दी? उहो 1 लाख? हाँ जिज्जी, 1 लाख। आ चुप रह तू बहिनी, 1000-500 के बात हुआ तो तीन चीज सोचबो करित, और तू 1 लाख के बात करती है यू। अरे बहिनी, 100-150 रुपया मांग के लई जात हूँ तो तुहे लौटावत लौटावत 1.5-2 महीना लग जात है, और 1 लाख रुपया तू केतना दिन में लौटउबू? अरे तो जिज्जी, 1 लाख रुपया जमा करब तो हमार नौकरिया न लाग जाए, और नौकरिया लाग जाए तो पैसा मिलबे करे, तो तोहार लौटाए न देबे हम? नहीं बहिनी, तोहरे ऊपर हमें कौनो भरोसा नहीं न, कौन पता तोहार नौकरी लागे कि ना लागे, 1 लाख रुपया हमार खाए के बैठ ही जाबू। नहीं जिज्जी, ऐसन बात ही नहीं न, हम डॉक्टरी की पढ़ाई करे है, जरूर हमार नौकरी लाग जाए। दे दिया जिज्जी, हम तोहार पैसा तुरंत लौटाउब, जैसे पैसा आए तुरंते लौटाउब। देखा छोटका, लाख रुपया कौनो मामूली रकम न हुए जानियो, पैसा तो हमरे हइये बा, लेकिन हम दियब ना। काहे से जानत हयू? 1 लाख रुपया दे दियबे तो तू लौटाए पउबू ना। ये हमारे बहिनी, जा तू चुपाई मार के अपने घरे और नौकरी वोकरी करे सपना छोड़ दी। तुहे पैसा नाई दिए के बा जिज्जी तो जिन दिया, लेकिन काव हमें करे के बा, काव नाई करे के बा, एक डिसीजन हम लियब, तू नाई। डिसीजन लिए आए हैं वाली, डिसीजन वाली हैं। बड़ी नौकरी करे वाली बनी है, चली है नौकरी करे। मर्द कमात बा, मर्दे कमाई से नाहीं इनके पेट भरत बा, जाती हैं नौकरी करे, बहिरे उड़ाए। ई ना कि बनावे खाए, मांजे धोए, घर मा रहे शान से मजे से, जाती हैं हुआँ बहिरे फदरंका मारे। का भा मलकिन, भवा जुगाड़ पैसवा के? अरे नाही हो, जिज्जी तो हम बहुत अच्छा समझत रहन, लेकिन जिज्जी तो एकदम खड़े जवाब दे दिन पैसा दिए से। कहत रहन मलकिन कि वनसे जिनि जा मांगे पैसा, उनका हम बहुत अच्छे से जानी थी कौने प्रकार के हईन, लेकिन तू मानिउ ना, चली गयू लबर लबर, मुँह बनाए चली आयु। चला कौनो बात ही नाहीं ना, जिज्जी नाहीं दिन नाही सही, जात हई मझिला जिज्जी से मांगब, मझिला जिज्जी बड़की जिज्जी खान नाहीं है। अरे सब जनी वैसे हैं, खाली तोहरे समझ के फेर बा। नाही नाही, ऐसन जिनि कहा, मझिला जिज्जी ऐसी नाहीं है, वह हमार दुख दर्द समझा थी। एक दाईं अगर मांगब उनसे ना, तो 1 लाख न दइहैं, 50,000 तो जरूरे दइहैं। ठीक बा, जब नाहीं मानत हा तो जा देखा, मिल जा तो बढ़िया ही बाटे। छम छम नाचत आवई भवानी मैया, छम छम नाचत आवई भवानी मैया। काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मुस्कानी भवानी मैया। काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मुस्कानी भवानी मैया। मझिला जिज्जी, ए मझिला जिज्जी। अरे छोटका, कब आयु बहिनी, हम तो ध्याने नाहीं दिहन, बैठा। अरे दीदी, बैठावा ना ज्यादा देर ले, बहुत जरूरी कामे से आए है तोहरे लगे। जरूरी कामे से? कवन जरूरी काम छोटकी, बताओ। हे मोर मझिला जिज्जी, बहुत उम्मीद लइके आए है तोहरे लगे, जवन बतिया कहब जिज्जी, इनकार जिन किहू। थोड़ी सी मदद हमार कइ दिया मझिला जिज्जी, तोहार बहुत बड़ा उपकार रहे हमरे ऊपर। मदद? कवन मदद छोटकी, साफ साफ बताओ। नाही मझिला जिज्जी, पहिले बतावा मदद करबू कि ना? हे बहिनी, अगर हम मदद करे लायक रहब तो जरूर मदद करब। अब बतावा। ए जिज्जी, हमका 1 लाख रुपया दे दे तू उधार। 1 लाख? 1 लाख न हो पावे तो 50,000 दे दिया। हाँ, लेकिन करबू तू का बहिनी 1 लाख रुपया का? ए मझिला जिज्जी, हमार नौकरी लागत बिया, वहीं जमा करे के बा 1 लाख। जब तक 1 लाख रुपया जमा न करब, तब तक नौकरिया न लागे। अरे तो बहिनी, तुहे कवन इतनी बड़ी आफत आइ गवा नौकरी करे का? तोहार मनसेधू कमातइ बाय ना। कमात तो है जिज्जी, लेकिन देखत है ना घर का खर्चा पूर होत बाटे, ना लड़कन का पढ़ाई लिखाई ढंग से हो पावत बा, वही प्राइमरी में जात है पढ़े, और आगे के भविष्य की तो एको पैसा ना बचाए पावत है कि भविष्य में कौनो काम कैली। अरे तो बहिनी, भविष्य बनावे के बा तो मनसेधू के अपने पठाई दिया, जाए देश परदेश कमाए, दिल्ली बम्बई कमाए, अपन पैसा भेजे, बनावा भविष्य। ई का मतलब बाटे कि तू जाबू कमाबू तब भविष्य बने? काहे ना जिज्जी, आखिर हमहू पढ़े लिखे है, तो वनहू कमाइए, हमहू कमाब, तो ज्यादा जल्दी आगे बढ़ा जाए। अरे चुप रह तू बहिनी, मेहरारू के फर्ज हुए ना, घर में रहे, घर के चूल्हा चौका करे, खाना बनावे, कपड़ा लत्ता छाटे और बने के बढ़िया शौक सिंगार करके घर में बैठी रहे, मनसेधुन का खुश से करे। चुप मार के बहिनी घर में रहा, चौका बर्तन करा, भैंस गोरू पाल लिया, खेती बाड़ी करा, और ई नौकरी फौकरी सपना छोड़ दिया जानी। अब चार मनई देखिहैं गाँव देश के तो काव कहिहैं, हुआ देखा फलानवा के पतोहिया जाति बाटे नौकरी करे। फलाने के मेहरारू अपने मनसेधू कमाई से ना अघात, जात बे अपने कमाए। कहिहैं कि ना कहिहैं बतावा? ए जिज्जी, केहू कुछ भी कहे, वसे हमें कौनो फर्क नाय पड़त जानियो, काहे से हमरे घर के जौन स्थिति बा ना, वका देखे केहू ना आवत। त हम काहे केहू के बात सुनी? ना सुनबू बहिनी त जा अपने मन के करा, हमरे लगे पैसा वैसा नाई ना। हे मोर जिज्जी, थोरे थार मदद कइ दिया ना, 50,000 बा, 30,000 दे दिया। कुछ ना बहिनी, एक्को चवन्नी ना देब हम तुमका। हाँ, पता लगा 1 लाख रुपया दी, ले जाके जमा कइ दिया, ना नौकरी लागे, ना तोहर पैसा तोहरे जुहाए, 1 लाख हमार पानी में चला जाए। 50 कहतू बहिनी तो दे दीत, 1 लाख रुपया का जनी के दे इनका। उठा बहिनी, जा, जा चौका बर्तन करा, गोबर ओबर काढ़ा, नौकरी ओकरी सपना जिन देखा, जानी हम तो इहे कहबे। ना पैसा देख बा जिज्जी तो जिन दिया, लेकिन हमका ज्ञान ना दिया। बड़ी आई है ज्ञान ना दिया। अरे तू तो सबसे ज्यादा ज्ञानी भइन है, तुहैं के ज्ञान दे पाए? जाती है नौकरी करे। हमका तो एकर लक्षणवे ना ठीक लागत। हाँ, हमका लागत हमरे देवर जी से ये अघावे ना करत, जात हुए कहूँ यहर वहर मुँह मारे। बतावा बहिनी, मेहरारू की हो कौनो धर्म हुए, जाए बहिरे कमाए, हाँ? अरे अपने घरे दुआरे रहे इज्जत से, अपन घर में मांजे धोए बनावे खवावे, ई का बाटे बेग टांग के जाए बहिरे बहिरे नौकरी करे? आ जाती न, जौन मर्जी तवन करे, हमसे कवन मतलब है नहीं तो। मलकिनिया हमार गए बा पैसा मांगे, पता नाय पाइस कि नाय पाइस, बड़ी देर होइ गई, वही लौटबे नाय किहिस। आइ गई मलकिन, का भा, बना जुगाड़? तू तो कहबा जुगाड़ नाय फुगाड़ बना। का भा, नाय दिहिन ना? तुमसे हम कहत रहन है कि उनके सबके लगे जाब बेकार बा, वही सब हमक मनई हइये नाय है कि केहू के मदद कइ दिए। का पैसा नाय ना उनके सबके लगे? अरे भाई, हमार सब जने इतना देश परदेश कमाता है जिंदगी भर, दोनों जने खाता में कुछ नाय तो 10-10 लाख रुपया हुए। ए, 10 लाख होए चाहे 50 लाख होए, जब वै सब दियतिन नाहीं तो अपने सबके काहे लागे? बात तो सही कहती है मलकिन, लेकिन अब करबू का? अगर पैसवा ना जमा होए तो तोहार नौकरियो ना लागे। अब अगर नौकरी ना लागे तो घर के स्थिति सुधरे के नाहीं, इहौ जान लिहा, ऐसन के ऐसे रह जाबा। एक तो तू पढ़े लिखे ना है, तो मेहनत मजूरी कइके केतना तू कमाबा, केतने कि घर परिवार आगे बढ़ पाए। तब का होए मलकिन, हमरे तो खुदे ना समझे में आवत बा। सुना, हमरे बियाहे के जेवर अबहीं धरा बाटे, वही के लइके जा, चाहे गिरवी धइ दिया, चाहे बेच दिया, और पैसा लइ जाके जमा करा, हमार नौकरी लगवावा। अरे पगलान है मलकिन, एक तो हम खुदे ना तोहरी ताईं कुछ खरीद पावत है पहिरे ओढ़े वाला, और जौन बा उहो तोहार हम बेच दी। अरे तू चिंता काहे करत हा? हमार नौकरिया लागे तो दिया, हम ओका छड़ाए लाउब, और नवा नवा बनवाए लेबे बहुत सामान। अब अगर ना नौकरिया लागी तब? लागे कि ना लागे, वसे मतलब नाहीं ना, त का प्रयास ही न करा जाए अपने सब? हाँ मलकिन, इहो बात सही कहती है, प्रयास तो जरूरी बा, सफलता मिले ना मिले उ तो बाद वाली बात ही हुए। हाँ तो चला, चला, दी कुल गहना लेके जा, गिरवी धई के आवा। लिया दोस्त 1 लाख रुपया और हमरे मेहरारू के नौकरी लगवावा। अरे दोस्त, पैसा जमा कराई दिहा, जान लिया तोहरे मेहरारू के नौकरी पक्की होई गए। जानत है दोस्त, हम अपने औरत के गहना गिरवी धई के तब पैसा जुहाई के लाए है, तो कोशिश करे दोस्त कि नौकरिया जरूर लाग जाए। अरे तू चिंता जिन करा, हम अपने तरफ से पूरा प्रयास करबे। अच्छा ठीक बा, चलत हई, फिर जब नौकरी लाग जाए तो फोन करे। हाँ हाँ, हम फोन करके बताउब तुमका। चला भैया, 1 लाख का जुगाड़ होई गवा। अभी हम 50,000 अपने लगे धई लियब और 50,000 अपन यहर वहर सबका लई दई के लगवाई दियब नौकरी। और ना लागे तो कह दियब हम काव करी भैया, हम तो कोशिश करेन है, जब नाई लाग तोहरे मेहरारू किस्मत में नाई रही नौकरी तो हम करबे काव करी। ए, का हम ठेका ले ले है कि नौकरी लगवाइन के रहबे? हम तो साफ जानी थी, अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता। अरे दखिनहा बहिनी, हमहू से आई रही पैसा मांगे, हम तो बहिनी साफा इनकार कई दिहन। तो कवन कही जिज्जी, हम दइन दिहन? हमहू नाई दिहन जिज्जी। हम कहन ये देखा, 100-200 लइ लिया थी, लौटाई नाई पउती, इनका 1 लाख रुपया का जानी के दई। अरे बहिनी, हम तो कही थी कि एकरे मनसेधुआ का मतिया एकदम भ्रष्ट होई गए बाटे, हैं? अगर मेहररुआ मनबढ़ होई गई बाटे, तो मनसेधुआ को नाई जनात बा कि रोक दाब लगावे। बतावा बहिनी, अपना नाई कमाए पावत है, अपना नाई कमाए के पूर कर पावत है, मेहरारू पठवात है नौकरी करे का। नौकरी नाई, देखियो जीजी, बड़की नौकरी करे, बड़की नौकरी। एक आध दुई महीना नौकरी करे जाए, तब के कौनो को लइके फरार होई जाए, ताक के रह जाई है। ये कहत है रे दखिनाही, आजकल देखत है केतनी केतनी घटना हुअत बाटे, मोबाइल में सुनावत हिन सब। कहत है जीजी, बहुत लबलबान है, मेहरारू के नौकरी करावे जाता है ना, पछितइहैं एक दिन देवर जी, पछितइहैं मूड़े फात धई के। अरे बहिनी, हम तो कहत है ना कि मेहरारू के नौकरी करावे के चक्कर में इनके दहिजरू पुतहु जवन बा उहौ कुल खतम होई जाए। हाँ जीजी, जवन नून भात जुरतौ रहा खाए का, उहौ न जुरे। होए बहिनी, उहे कहा बा ना, विनाश काले विपरीत बुद्धि। तो जेकर विनाश आए जात है, ओकर बुद्धि विपरीत होई जात है। वह दशा एनहन का बा। सही कहती है जीजी, 1 लाख रुपया कहाँ से जुहइहैं? और जुहौबो करिहैं तो अपन उहे खेत बारी गिरहु धरिहैं, उहे कुल कइके जुहइहैं। हाँ बहिनी, जवन आधी एक बोरिया धान गोहूँ हुअत बा, लड़के खात पियत हैं, उहौ चला जाए। सही कहिउ जीजी, गजब मतिया भ्रष्ट होई गा बा एनहन के। आई होए बहिनी, चाहे केहू बहाए, चाहे केहू बिलाए, है नहीं तो अपने सब अलगे है, अपने सबसे कौन मतलब। 5 साल बाद। अरे मलकिन, हम तो ई सोचन नाई रहन कि जहिया से तू नौकरी करे लगबू, तहिया से हमार एकदम तकदीर बदल जाए और हम इतना आगे बढ़ी जाबे। आज अपने सबके लगे काम नाई ना, इतना बड़ा घर बनवाए लिहन, इतनी बड़ी गाड़ी खरीद लिया गा, लड़के बच्चे बड़े बड़े स्कूल में पढ़त हैं, मजे के बैंक बैलेंस होई गवा बा, अच्छा खासा खात हई, पहिरत हई और दूसरे के मददो करत हई। कितना अच्छा जिंदगी होई गए अपने सबके। कहाँ मलकिन उहो दिन रहा कि नून रोटी खाए के गुजारा करा जात रहा। हाँ, अब तो बड़े बड़े फाइव स्टार होटल में खाए के मिलत बा। हाँ मलकिन, ई सब तोहरे मेहनत का नतीजा हुए। अगर हिम्मत कइके ना आगे बढ़ी होतू ना, तब आज अपने सब इतना आगे ना जाए पाई। जवन हम कही थी तवन तू मानत है, और जवन तू कहत है तवन हम मानी थी, तो काहे ना आगे बढ़ा जाए? सही कहो मलकिन, अगर तोहरे जैसा औरत सबके जीवन में रहे ना, तो सबके जीवन बदली जाए। अब आपो खान मर्द अगर सबके जिंदगी में रहे ना, तो औरत अपने आप का बहुत खुशनसीब समझे। का रे हे छोटकी, 5 साल में अपने सबके जवन दिन आएगा बहिनी कि मजूरी कई के पेट पाले के परत बा। सही कहो जीजी, मर्द जवन कमात हैं, तब लड़कन के पढ़ाई लिखाई में, नेवते हकारी में और कुल खर्चे पानी खतम होइ जात बा। एको पैसा बचत है ये नहीं ना कि आगे कुछ बढ़ोतरी हुए। सही कहो बहिनी, इहे अपने सब मजूरी धतूरी न करा जाए, दूसरे के धान गेहूं सरसों न काटा जाए, तब तो बहिनी और अपने सबके काई का हाल होइ जाए। अहे बड़की जीजी, देखती हयू, छोटकी जब से नौकरी करइ लाग, तब से ओकर एकदम भाग्य चमकि गवा। हाँ बहिनी, देखत हई बहिनी, जवन घर बनवाए बा जैसे बंगला। हे जीजी, गड़िया नाई देखियो, थार वाली गाड़ी खरीदे बा। हमरे कलुआ क बप्पा कहत रहे, थार वाली गाड़ी बहुत महंगी आवत है। हाँ बहिनी, हमरे झिनकुआ क बप्पा कहत रहे, थार गाड़ी जतने मिलत है ना, वतने में त अपने पूरे गउँवा वाले मनइवन के घरा बनि जाए। हाँ जीजी, केतना रुपया कमाइ लिहिस छोटकी 5 साल में। अरे त बहिनी, डॉक्टर बनि गई बा, डॉक्टर। बतावा जीजी, एक दिन उहउ रहा कि अपने सबके दुआरी दुआरी पैसा मांगती रही बेचारी, अउ आज देखत यहाँ रानी बनी बा रानी। सही कहे रे दखिनाही, अपने सब बहुत बड़ी गलती किहन। अब केतना तो ओका अपने सब उल्टा सीधा कहि देहे रहे, लेकिन जीजी अपने सबका बात उ दिल पे नाई लिहिसी, अब मेहनत कइके देखियो एतना आगे बढ़ि गई। यही बात बा बहिनी, आजकल के महंगाई के जमाना में पति पत्नी दुनो कमाए तबे जान लिया तरक्की बाय। हाँ जीजी, अगर पढ़े लिखे सक्षम रहे, कौनो हुनर बुद्धि रहे, तो जरूर आगे बढ़े के चाही। घरे बैठे कौनो मतलब नाई न। अब हमहिन के देख ले जीजी, हम तो ब्यूटी पार्लर सीखे रहन है, लेकिन हमरे जौन एक जने है निपोरी, हमका ब्यूटी पार्लर करे नाई देहिन, नाई एक आध महीना, 2 महीना दूसरे खिया जाके करे होइत नौकरी, ओकरे बाद आपन खोल लीत, बढ़िया आराम से कमाइत, केहू आगे हाथ तो न फैलावे के रहत, घरे घरे मजूरी तो न करे के रहत। जबले धान कटत बा बहिनी, कटत बा, तब के फिर मजूरियो न मिले। ए जीजी, एक बात कही, छोटकी अपने लड़कवन का खेलावे के ताई और घर बर्तन वर्तन मांजे के ताई, खाना वाना बनावे के ताई नौकरानी हेरत बिया। त चला अपने दुनो जने इंटरव्यू दे आई। तू गेदहरन का खेलायु, आपन कच्छा बच्छा साफ करी उन्हन के, टट्टी वट्टी, और हम बर्तन वर्तन मांज के खाना बनाई दिया करब। हाँ दखिनाही, ई बात तो सही कहे। चल। जीजी, आज हमरे घरे रामायण बैठे और बिहान भंडारा हुए, तो दुनो घरे के नेवता दियत हई। जैसे चुल्हिया उखान नेवता बा, सब जने चला बनावा खा और वहीं रहत जाया। अरे दखिनाही, बहुत दिन भइगा पूड़ी कचौड़ी नाई खाए के मिली बाटे, आज भगवान अपने सबके सुन ली। सही कहा बा जीजी, अपने तो अपने होते हैं। इहे मौका बा जीजी, अपने दिल के बात कहि दिया। छोटका, तोहरे साथे हम बहुत गलत करे है बहिनी, ओकरे ताई हम हाथ जोड़ के माफी मांगत है। अरे जीजी, उ सब बात हम बहुत पहिले भुलाए गए। अब आप बड़ी हुए, माफी मांगब शोभा नाई दियत। हमहू को माफ कइ दिहु छोटका। अरे दखिनहा जीजी, हम आप सबसे नाराजे नाई है पहली बात तो माफी का मांगत है। अच्छा हे छोटका, एक बात कही? हाँ हाँ, कहा जीजी। हे बहिनी, सुने है तू अपने घरा काम करे के ताई नौकरानी हेरती है। हाँ भाभी, लड़कवन का संभारे के ताई और घरा खाना वाना बनावे के ताई नौकरानी हेरत है, केहू होए तो बतायु। अरे भैया, तो हमरे सब हई नाई। अरे जीजी, ई का कहत है? हमरे घरे नौकरी करबू? हाँ बहिनी, दखिनहा बर्तन मांजि देइहैं, खाना बनाई देइहैं, और हम तोहरे लड़कन का अपन चड्ढी वड्ढी साफ कइ देबै, उनका खिलाउब बोलाउब। अरे जीजी, ऐसे जिन कहा, आप हमसे बड़ी हुए और सबसे बड़ी बात तो आप हमार जेठानी जी हुए। ए भाभी, जब इतने इच्छा बाय आप सबके हमरे सबके घरे रहे का ना, तो एक काम करा, आज से सब जने एक्के में होई जा। हाँ दीदी, आप सब जनी घरे रहिए, घर दुआर संभरिए और हमरे दोनों जने नौकरी करबे। अपने लड़कन के साथे साथे आपो सबके लड़कन का बढ़िया बढ़िया पढ़ाई पढ़ाउब, एक दिन बढ़िया इंसान बनाउब, बड़ी बड़ी नौकरी करिहैं। अरे हमार छोटका, तू कितनी अच्छी है, भगवान करे ऐसे देवरान सबका मिले। हाँ देवरानी जी, भगवान से यह प्रार्थना करब कि सातों जन्म तू ही हमें देवरान बन के मिला। सही बात बा बहिनी, ई सोच बिल्कुल गलत बा कि पति पत्नी दोनों कमइहैं तो गलत बात बा। जे अच्छा बा बहिनी, वो अच्छे रहे, चाहे घरे रहे चाहे बहिरे रहे। बाकी भैया बहिनी लोग, वीडियो कैसी लाग, अच्छी लाग हुए तो लाइक करत जाए और प्यारा सा कमेंट जरूर लिखत। फिर मिला जाए ऐसे ही मस्त पारिवारिक कॉमेडी वीडियो के साथ।